कसो तिवारी, का हाल है? ठीक है। कहाँ गर्मी पड़ती है? अरे गर्मी का, गर्मी पड़बे करे जो तोका सब, हाँ। अरे गर्मिया हेऊ पड़ती है का, हियाँ गर्मिया नहीं पड़ती है, मूल ई कि हियाँ तनिक चलायमान है। अउ का बतावा, हियाँ मतलब तमान पेड़ हैं ऐसे तरह तरह के, कतहूँ देखा महुआ के पेड़ है, कहूँ आमे के पेड़ है, कहूँ जमुनी के पेड़ है, हाँ, कहूँ नीम है तो कहूँ बेल है, तो कतौ बरगद है, कतौ पीपर है। तो फिर तोका सबका तो जौन है कबो एक पेड़ लगावे के नहीं है, और जौन हइउ है ओका तो सबके कटवाए दीत गया। ए तरह थोड़ो होत है। का कटवा देत गया? कौन हुआ, कौन अटकावत रहा तोरे घर बनवावत की यार, फालतू बात करते हैं। अरे जो रखा चाहता तो रख लेते हैं, लेकिन तोका सबका दुनिया भरे के टिटिम्मा आवत है और कुछ ना है। अरे यार, कौन हुआ, अच्छा, अच्छे से बना रहता है। हाँ, ये दिखत है, जौन है बढ़िया रहत है, ऐसे वातावरण साफ रहत है, बीमारी नहीं आवत, पानी वानी के मतलब एकदम देखा स्रोत बना रहत है, कितना बढ़िया रहत है। अब हम सबके वही देखा इतना बढ़िया हियाँ का स्थिति है, आराम से निकाल लें दुआरे खटिया, चाहे घरे के पिछवारे, आराम से बढ़िया खटिया बिछाए ले, आराम से चुपचाप बैठा रहा, पहुड़ा रहा, सोवत रहा, हाँ? तो ई सब होत है। बनाए रहा, पेड़ पालो लगाए रहा तो अच्छा है। लगउबे ना कबो, जौन है उहो तो सबको खाई जाबे, तो गर्मी पड़बे करे, बीमार तू न होबे तो और के होए? तो और का, ऐसे होबे करे और का। नाही, हम जानत ही इतनी गर्मियाँ ई न रोक ले, लेकिन ई कि तबो कुछ पेड़वा पौधवा रहत ही तो तनिक गर्मियाँ चलायमान रहत है, तनिक सहनशील रहत है। अउ का? तो अउ का? अरे ठीक है यार, लेकिन ई कि तनिक बढ़िया रहत है, तनिक मतलब जौन है कुछ तो आराम रहत है, बढ़िया सब तो आराम से बैठा, कितना बढ़िया लागत है हियाँ जौन है सब ऐसे बिछा लेत है, ऐसे सबको खटिया जान ल्या, सबको अपन हियाँ खेलत है, लूडो केहू खेलता है, केहू कुछ खेलता है, केहू बढ़िया बढ़िया सब काम करता है। अउ का? चला ठीक है, कौनो बात नहीं ना, आराम करा और का करबे, अब गर्मी भाई पड़ती है तो का करबे? हाँ, और का? और बाकी ठीक है? हाँ, हाँ। अरे भाई, अरे अउ का? नाही, ठीक है। चला, ठीक है, फिर जैसे होए बताया फिर, हाँ? तबीयतिया जैसे होए बताया, हाँ भैया? ठीक है, ठीक है। ठीक है, जय राम।